नमस्ते भैया, राम राम। आज हम तारडीह गाँव मा आए ही और ई बगल मा कमरिया डीह बाबा का स्थान है और यह गाँव के विकास के लिए हियाँ के जिला पंचायत सदस्य के द्वारा जौन बा हरिश्चंद्र निषाद, जौन हियाँ के जिला पंचायत सदस्य हैं, उनके प्रयास के द्वारा ये हमरे पीछे आप देखत हैं कि यात्री निवास बनावा जात है। बहुत बड़ा प्रोजेक्ट है। यह स्थान पे मेला वगैरह भी लागत है, तो एकरे बारे में पूरी जानकारी हम प्राप्त करी थी जिला पंचायत सदस्य हरिश्चंद्र निषाद जी से। नमस्कार भैया, आपन परिचय बतावें एक बार आप। जी, हमार नाम हरिश्चंद्र निषाद है। हम ग्राम पंचायत तारडीह में खड़ा ही। यह ग्राम पंचायत के पहले हम प्रधान रहेन हैं, वर्तमान में यह क्षेत्र के जिला पंचायत सदस्य ही। तो भैया, ई एक प्रोजेक्ट सामने देखात बा, ई जौन पीछे आपके बिल्डिंग बनत बा, ई का बनत बा और कौने योजना से और ई कौने उद्देश्य से बनत बा, ये केकरे प्रयास से बनत बा, एकरे बारे में थोड़ा जानकारी दें। जी, जैसे ई मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम के प्रथम रात विश्राम स्थली तमसा तट कमरिया घाट पे हम लोग स्थित हैं और यहाँ पर राजस्व अभिलेख में लगभग 1.5 एकड़ जमीन मंदिर के नाम सुरक्षित है, जौन कि पर्यटन विभाग द्वारा यहाँ पे यात्रियों के निवास के लेके बनावा जात बाटे। और एकरे प्रयास के लेके काफ़ी दिन से हम सब जो प्रधान रहन तब से लेके जुटा रहा गा हा। रीता बहुगुणा जोशी पर्यटन मंत्री रहन, उनसे तमाम परियोजना से लेके गाँव के तमाम लोगन के सहयोग से ई काम मौके पे चलत बाटे। और यहाँ पे शौचालय बने के बा, सोलर लाइट है और पानी के लिए व्यवस्था है, यात्री निवास है, बाउंड्री वाली, सब मिलाई के पूरी तरीके से यह निर्माण कार्य होत बाटे। अच्छा, ई कितना लागत से लगभग यह परियोजना जैसे जो हमरे सबका जानकारी बा, लगभग 1.5 करोड़ के लागत के आसपास ये सब बनत बाटे। और अब देखें, प्रक्रिया यह बाटे कि गुणवत्तापूर्वक काम होता है, ये उम्मीद है हमरे सबका भी। जी, तो एका लेके गाँव में का माहौल बा? नहीं, गाँव वाले सब खुश हैं, क्योंकि हमरे गाँव के विकास होत बा, क्षेत्र के विकास होत बा। अब हियाँ होए के नाते धीरे धीरे विकास के धुरी बढ़ते बा, इसलिए सबका खुशी बा, सब बहुत खुश हैं, गाँव के लोग, क्षेत्र के लोग। यहाँ पे यम द्वितीया के दिन मेला भी लागत है और पूरे दूर दराज के लोग आवत है, कुश्ती भी होत है, तो बहुत पौराणिक स्थल पे है, सबका बड़ी खुशी बा। तो का यह करे विकास भय से गाँव के भी कुछ लाभ होए के संभावना है? हाँ, संभावना यह लिए बाटे कि तमाम जैसे बाहर के लोग जब अइहैं हियाँ तो तमाम हियाँ के आर्थिक व्यवस्था दुरुस्त होए, रोड दुरुस्त होए, लोगन का हियाँ आवागमन होए और यह लिए बहुत व्यवस्थित बा। और यहीं पे विद्यालय के भी, आवासीय विद्यालय के भी, मंद बुद्धि आवासीय विद्यालय के भी आवंटन होइ गवा बाटे, तो उससे भी रोड वोड के बहुत विकास होइ जाई। शहर से लगभग 20 किलोमीटर दूरी पे निर्भर बा। जी। तो बहुत बहुत धन्यवाद, हमरे चैनल के माध्यम से आप आपन बात बताइन। जी। और साथ ही हमार शुभकामना है कि यह गाँव का विकास आपके प्रयास से ज्यादा से ज्यादा होए। बहुत बहुत धन्यवाद।